भैया, सीधे पुरुब पन्नी मा चला, पुरुब पन्नी मा बहुत घास बाय, हमार बूढ़ा वहीं से काट काट लावत रहिनी। चला जल्दी से घास काट के लेके अपने गाय खवाई। जब से हमरे बूढ़ा नैहरे गए हैं, तब से बेचारी हमार गाय हरियर चारा खाए के नाय पाए बाय। गैया का जो हरियर चारा खवबू बड़की माई, और गैया दुधवा दे, तो दुधवा हमहू पियोबू कि नाय? कल्लू भैया, भला तुहे काहे ना दूध पियाउब? तू तो हमार बेटवा हुआ, तुहे दूध पियाउब, माठा पियाउब, दही खवाउब। एकर मतलब बड़की माई, तू हमें बहुत मोहात हू। और का कल्लू भैया, हम तुहे बहुत मोहाई थी, हम तुहे जितना मोहाई थी, उतना हम झिनकू बप्पा क नाय मोहाई। तू बहुत नीक हा। सही में बड़की माई, हम बहुत नीक हई? और का कल्लू भैया, तू बहुत, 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 बहुत नीक हा। अच्छा, ई बताओ बड़की माई, हम देखे म कैसे लागी थी? कल्लू भैया, भले तोहर सकलिया करिखा कोयला खान एकदम करिया करिया बाय, लेकिन बनौटिया तोहार एकदम शाहरुख खान से मिलत है। अरे मोरे बड़की माई, तू तो एकदम सही अंदाजा लगायू। हमार सकल हीरो शाहरुख खान से मिलत है, हमार बनौटिया एकदम उन्हें सकलिया खान बाय। एकदम सही कहू बड़की माई, यही के मारा हम दिन रात हीरो बने के सपना देखी थी। दहिजरक पुतहु कोइलाहू, हीरो बने के सपना बाद में देखिया, पहिले आपन नाक पोंछ लिया और जौन मुड़े खांची धरे ओका समारा और सीधे पूर्वे पन्नी में निकल चला और चल के घास काट के लेके आवा। ढेर बकतही ना करा, आधा घंटा होइगा तोरे दुनो जने बकतही करत। हमरे अम्मा का त ई बहुत बड़ी बीमारी बाय, इनके सामने अगर केउ हमार तारीफ कइ दिए तो इनका बर्दाश्त ना हुअत, तुरंत इनके देह में आग लाग जात है। भगवती के लूटू कोइलाहू, अब्बे हम चढ़ी बैठे तुहे मारत मारत करिया से कोयला कइ दियबै, जौन टिपोसी बतियात हा। देखा भैया, किस मिनटों में हमरे अम्मा आग बबूला होइ गई। अरे इनके लखे पूरी पृथ्वी पे इनसे नीक केउ बाय नाय। दहिजरक पूत, हमार खपड़ी ना सनकावा। बड़की जिज्जी कहा थे एका समझाए लिया, नाहीं तो अब्बे फिर अनर्थ होइ जाए। जौन ये कोइलाहू टिपिर टिपिर बोलता है, इनके देह में एक्को बार रह ना जाए, अब्बे कुल हम भसर भसर उखाड़ लियबै। शांत रहतिउ छोटका, का तू गेदहरक मुँहे लागत यहाँ? अरे हुआँ खड़े भए तुहें दिक्कत हुए तो आके हमरे आगे खड़ी हुआ, चला चुपचाप घास काटे, लड़ाई झगड़े में का तू झूठे समय खराब करती यहाँ? जेठऊ, ई केवल देखइन में गेदहरा बाय, एका तुम्हें जनत्या नाय, ई बहुत चपरा, बहुत कुजोगी मनई बाय। 10 मनई खाना अकेले खाए और काम कुछ न करे, केवल लिबिर लिबिर बतियाए। अच्छा शांत रहा दखिनहा बहिनी, शांत रहा, अब चुपचाप चला घास काटे, देखत या कितनी देर होत बाय। कल्लू भैया, अब तू बिल्कुल शांत रहा, कुछ बोला ना, चुपचाप चला घास काटे। बड़की अम्मा, हम तो बिल्कुल शांत है। अरे या मोरी बहिनी, अरे या मोरी माई, देखत या दखिनहा बहिनी, ये खेतवा में कितनी सुंदर मुंदर, कितनी नीक नीक घास जामी बाय। का न कहत यहाँ बड़की जिज्जी, इतनी नीक नीक हरियर कचूर, इतनी बड़ी बड़ी घास बाय कि देखे लालच लागत बाय। मन कहत बा एक गोरू का काट के ना ले चली, ले चली काट के साग बने के खाई। अरे हो, देखा बड़की अम्मा, ऊपरा देखा, ऊपरा, ई का बड़ा बड़ा लटका बाय? कहाँ कल्लू भैया, कहाँ, कहाँ का लटका बाय? आहि रे मोरी माई, ई कौने खेत में चली आएन हम? दखिनहा बहिनी, तो लौकी है बड़ी बड़ी लटकी बाय। हाँ तो बड़की जिज्जी, ई तो बड़ी नीक नीक पातर पातर लमछर लौकी बाय। इतनी नीक लौकी देख के बड़की जिज्जी, हमरे मुँह में राल टपके शुरू होइ गए बाय। बड़की माई। का बा कल्लू भैया? बड़की माई, इतनी बड़ी बड़ी, इतनी नीक नीक लौकी देख के हमार दिमाग काम नाय करत बाय। हमें जल्दी बतावा, घास काटी कि लौकी तूरी? तै एकदम पगला है का रे कल्लुआ। यस काहे कहत यहाँ बड़की माई? कोइलाहू, तू ऐसे बतिये करता हा, आ लौकी खेते मा अहा, आ लौकी खूब बड़ी बड़ी फरी ब्याय, तोहरे मूड़े के ऊपर लटकी ब्याय, तू लौकी तूरब छोड़ के घास कटबा? एकदम सही कहिउ बड़की माई, अब हम घास कतई न काटब। चलत हई बड़किन बड़की लौकी पहिले तूरब। का रे कल्लुआ? का हुआ बड़के बाबू? सारे तोहर दिमाग चढ़ी गा बाय कि तू एकदम बौखलाए गा हा कि तुहें आँखी से देखाब बंद कइ देहे बाय। तू खांची लेके आए हा सारे दूसरे खेते में घास काटे, तो घास काटब छोड़ के तू ओकरे खेते के लौकी तुरबा? अच्छा झिनकू बप्पा, एकदम चुप्पे रहा, एकदम चुप्पे रहा, ज्यादा ज्ञान न दिहा। अब आगे मुँह न खोल्या, नहीं तब्बे हमार तोरे पकड़ कटा जो जाए। जिंदगी में कहियो बाजारी से सब्जी लावे के न कहा, और आज हम आई खेते में घास काटे और खेते में लौकी फरी जाए और कल्लू से कह के हम दो लौकी तुरवाए लिया थई, तो इनका बहुत बुरा लागी जात बाय। अब बुरा लगबे करे मोटका, कौनो तोरे दादा खियत आए, जौन कल्लू से कह के दुई लौकी तुरवाए लियतिया। अरे ईमानदारी से घास काटे आया हा, तो घास काट के चला, कल्लू से काहे लौकी तुरवावतिया? झिनकू के बप्पा, हमरे दादा खियत हुए, चाहे फलाने खियत हुए, चाहे धमाके खियत हुए, चाहे जेके खियत हुए, केहू खेते में से दुई लौकी अगर तूर लिया खाए पिए के ताए, तो ओके घटी ना जाए। मोटका यार, तू तो बरजोरी बतियातिया। हम कही थी दुई लौकी तूरे से ओके चाहे घटी जाए, चाहे खेते में फरे फरे ओके कुल लौकी सरी जाए, करियर होई जाए, लेकिन जो मनई खेते में बाय नाय, तो ओकरे बिना इजाजत के तुहें लौकी तूरे कौन अधिकार बाय? हमें ज्यादा ईमानदारी के पाठ न पढ़ावा झिनकू बप्पा, खड़ा रहा कोई खड़ा रहा, नहीं खांची लेके दूसरे खेते में भागा। अब हमरे निगाह पे लौकी चढ़ी गई बाय, तो बिना लौकी तूरे हम मानब ना। अब तोहार जवन मन कहे तवन करा मोटका, लेकिन जो लौकी तूरत के तू पकड़ी गइउ और खेते के मालिक तोहे पेड़े में बांध के मारिस, तो फिर तू हमें गोहरायु ना। ओहो, देखा बड़की जिज्जी, जेठऊ तो मार खाए से डराता है। तू का जानती है दखिनहा बहनी, ये बहुत बड़ा डरपोक मनइया है। रात के अगर इनके पेशाब लाग जाए, ये पेशाब करे के खटिया पर से ना उठते, हमसे कह के खटिया के नीचे भी कूड़ा गड़ाए आए। कहो बड़के बाबू, तू इतना बड़ा डरपोक हा? डरपोक सारे तोरे माई हैं, तोरे दादा हैं, तोर सारे पूरा खानदान डरपोक बाय, लेकिन हम ना डरपोक हई। बस फर्क इतना बाय कि हमरे माई दादा हमें चोरी करब ना सिखाए हैं, और तोरे सब सारे चोरावा लूटा, चोरा के लौकी तूरा ले चल के बने खा। हमें ओका ना खाए के बाय, ना चोरी करे के बाय, हम सारे जात हई। बड़की माई, अब बड़के बाबू गए, चली लौकिया तूरी। चला कल्लू भैया, चला, जल्दी चला, जल्दी जल्दी लौकी तूरा जाए। और खेते में जतनी लौकी फरी ब्याय, चाहे छोट चाहे बड़ी, चाहे बतिया सतिया चाहे नीन भून, सब एक तरफा नभोट लिया। ठीक है बड़की माई, हम नभोटे में बहुत तेज है। का रे कल्लुआ, का भा? काहे काखत है? बड़की माई, बहुत मजबूत ढेपी वाली लौकी आई, देखत यह पकड़ के लटक गए तबो ना टूटत ब्याय। कल्लू भैया वैसे पकड़ के लटका रहा, जब तक टूटे ना तब तक छोड़ा ना, होई जाए चाहे जवन। देखी ये लौकी महारानी तुम्हें कब तक झुलावत ही। ठीक है बड़की माई, हम ऐसे लटका रहबे, लौकी महारानी जब तक झुलइहैं तब तक झुलबे। कवन हो रे तोन्हन हमरे खेतवा मा बोलचाभर करत हईस? रही जा सारे, आवत हई। कल्लू भैया, दखिनहा बहिनी, लोटा लुगरी लेके जल्दी से भागा, लागत बाय खेते के मालिक आइगा। मोटका, छोटका और कल्लू सब जने भाग गए। देख्या भैया हमार कमाल, बहुत बड़ा हिम्मती बनत रही मोटका। यक्के दाएं आवाज बदल के बोलन, सब जनी के सुट्टी पुट्टी गुम होइ गए, सब जनी लोटा लुगरी लेके खिसक ली।